आ जिज्जी, सही में पूरा गेहुआ पियराई जात है यहाँ पे। एमा सही में पानी देला होइ गया है। तो करे तब त कहत रही बूढ़ा, का बोलते हैं, पनिया लगाए दे खेतवा में। देख, सही में पियराई गया है गेहुआ सारा। लेकिन बड़ा निक जामा है जिज्जी, अबकी गेहुआ सही में बड़ा निक जामा है। हर बरिया इधर उधर न जामत रहन, अच्छा ना लागत रहन। अबकी देखा कितना गझिन जामा है गेहुआ। आ तौ का रे, यही बरे त कहे अबकी वाली मशीनिया से बोआई जाए। देखत हिया, बोआवा है कितना एक लागे जामा है, जैसे लागत है बिचवा बिचवा मेड़ी पड़ी है, इतना मस्त गेहूं जामा है। हे भगवान, जैसे भा है गेहूं इतना अच्छा, वैसे अब अच्छे से होइ जाए, काट बीन लेवा जाए बस। जिज्जी, देखत हिया, अबहिने काटे बीने के सपना देखे लागी है तो। अरे, अबे एक पानी वानी दे, अबे फूटो फाट ना है, अबहिने काटे बीने के सपना देखत हिया, दखिनहा तौरे। देखू जिज्जी, अब भगवान से मनाउब बुरा है का? भगवान से मनावा, कई जाने अच्छे दे दे, कुछ बेकार करे ना। तो हम इस कहाँ कहत ही दखिनहा, हम तो ऐसन कहत ही। तोहनन के तो और शुरू होइ जात है, सही में जियरा उबिया देत है, तोहनन कतौ भी जात है लड़ाई लागत है, पता नहीं कौन आदत सीखे है। आ जिज्जी, हम दखिनहा कुछ कहती ना ही तबो बोलत ही हैं। अब इहे त कहत ही, का बोलत हैं कि खेतों में मस्त जामा है, लेकिन अबहीं थोड़ी न तुरंत हुई जाता है, अबे तो कुछ भवे ना आया है। कहत यहाँ काटे भी नहीं के, एमा कौन बुरा कह दीन? तो देखत हिया जिज्जी, हमहिन का कह दीन? हम कुछ कहबो ना अबे, तबो हमेशा ऐसे ललका जिज्जी हमरे पीछे पड़ जाती। का रे, खेतवा तो सिंचाइए न होए का? तो न लड़िन ले, ओकरे बाद सिंचाई होए, देखा जाए। नाही जिज्जी, चला पहले पनिया ले लेवा जाए, लगाए देवा जाए खेतवा में, ओकरे बाद बतियावा जाए। और का जिज्जी, नाही सही में केहू और लगाए ले तो फिर कैसे लगावा जाए? चल फिर। जैसे लागत है जिज्जी, पूरा खेतवा पियरी होइ गया है। तो करे, अब ये लगावा ना जाए दो चार रोज और ना, तो पूरा खेतवा नाश होइ जाता है। चला बढ़िया, पानी वानी कहीं बुढ़ाई के देख ही गई पानी लगावे खातिर। आ जिज्जी, जौन रहिया देखात है, चलता त कहीं ओपे औरा औरा तोड़ लेवा जाए जिज्जी, तनी के मुरब्बा बनावे के मन कहत है। देखो जिज्जी, इही कहा तू, का बोलते हैं, हम गलत बोली थी। दखिनहा के राल ना कतौ टपके लागत है। अब देखा ये औरा क पेड़ देखिया तो इनके राल टपके लागत। हम का करी? हम कही ना इनका। देखो जिज्जी, ऐसा लागत है बनौबे त हमहिन अकेले खाबे। एन बहुत यहाँ अब हमार राल टपकत है, देखो। का रे ललकी दखिनहिया, तोहनन छोटी छोटी बात पे लड़त रहत है, जब मन कहे तब लड़े लगी है। हमार तो मन कहत है एक दिन तोहनन का एक कोठरी में बंद कर दी और तोहनन खूब लड़ ले जीव भर के, तब ओकरे बाद हम दरवाजा खोली। हमार जियरा उबिया दे है तोहनन। आ जिज्जी देखो, हम कुछ बोले हैं? इहे तो औरवा तो कहत रहे हैं। अब जिज्जी देखो कुछ बोले हैं, नहु कहीं जिज्जी कुछ बोले हैं। हमार नाम जिन लो जिज्जी जिज्जी कही के। दोनों जनी जीव उबिया दे हैं, जहाँ जाई तो वहीं हमार दिमाग खराब कर देती। आ जिज्जी, काहे तू गुस्साती है? चला। चलबू तो ना सब जनी। अब तोहनन हिल गए तब बांध दे मेड़वा। अब देखत कि हम हाथ गोड़ धोई के आई गए ऊपर, तब हमार हिले के मन ना कहता है। देखू ललका जिज्जी, केस बड़की जिज्जी ऐसे जीव चुराए के भागत ही। सोची जल्दी निकल आई तो बांधे के ना पड़े, अपने सबका बांधे के पड़ता है। तो करे जिज्जी के हम जानी थी, आज के खिलाड़ी ना वही, वही हमेशा ऐसे करत ही। जब, का बोलते हैं, आखिरी रह जाए पाटा भरे खाती, तो निकल लेंगे बाहर और वहीं से हुकुम डलाव शुरू करिहैं। आ जिज्जी, बांधत ही फिर का करी, बांधत तो ही। हाँ हाँ, बांध ले तो आ बाहर, हाथ पैर धोई ले, फिर चला जाए। आ जिज्जी, बाहरवा खड़ी है तो का गाना गाए दे तो हम सुन ले। और का, हमार सबके मनो लागा रहता है। आ जिज्जी, ललका जिज्जी तो बहुत सही कहती हैं कि, का बोलते हैं, गनवा एक आठी सुनाओ तो हमार सबके जियरा लाग रहता है। अबे देखा पिछुआ कहती है चढ़ा ना आया है पनिया, ही अगवा चढ़ा है। आ तब भरे हम सबको देख लेत, कुल होई जात पनिया तब बंद करवाई के चला जाए। अरे रे, कौनो गाना वाना याद ही ना आवत है, कौन गाना गाई? खेतवा में दिन भर सींचत सींचत देखत ही इतना घाम लागा है कि कुछ याद ही ना आवत है, कौन गाना गाई। आ जिज्जी, थोड़े गाई दे और का। आ थोड़ के याद आवत है, उहे एक ही पिक्चरिया देखे रहे हैं, आवत रही परसोइया भोजपुरी वाला, तो उहे याद आवत है तो कहा सुनाई दी। आ जिज्जी, उहे सुना दे, लेकिन सुनाए तो दे। ले फिर सुनाई देते हैं। अरे छोड़ देता निरहू पढ़ाई मोरे बचवा, लेता दुई ठे बकरी चियाई मोरे बचवा, लेता दुई ठे बकरी चियाई मोरे बचवा। हाँ जीजी, पिक्चरिया तो हमहू देखे रहे, लेकिन हमका सही में गनवा ना याद आता, बड़ा नीक है, गाय देते हैं, गाय दे तू जीजी अगवा। अरे रे, एकरे अगवा तो हमहू के याद ना आवत है, तो काव गाई? हाँ जीजी, अगवा कुछ बनाइन के गाय दे तू। का बनाई रे अगवा, कुछ का बनाई? अच्छा रुक। कापी किताब धराइए बचवा, लेत दुइ ठी बकरी जियाई रे बचवा, लेत दुइ ठी बकरी जियाई मोरे बचवा। छोड़ देते निरहू पढ़ाई मोरे बचवा, लेत दुइ ठी बकरी जियाई मोरे बचवा, लेत दुइ ठी बकरी जियाई मोरे बचवा। सुधर जाई जिंदगी, सुधरी जाई घरवा, जब लेब बकरी जियाई मोरे बचवा, जब लेब बकरी जियाई मोरे बचवा। जिज्जी तो जोड़ी जोड़ मस्त गाय लेती हो। सही कहती है रे दखिनैया, जिज्जी जोड़ी जोड़ गावत ही तबो ना पता चलत कि ये जोड़ जोड़ गावत ही, जैसे लागत है सही में लेखक लिखे है। लेकिन सही कहत है जीजी, ई गनवा हमहू देखे रहे पिक्चरिया में, तो बहुत पुरानी पिक्चरिया है, लेकिन जब देखे रहे ना तो बड़ा नीक लागत रहन गनवा सही में। हाँ अरे, नीक तो हमहू के लागत रहन, लेकिन गनवा ना याद आवत है, काव गाई। चल तू ना जल्दी जल्दी सींच के चलाओ, चली जाए घरे, हमरे लाग गया भूख, सुबेरे से आई ही, कुछ खाए पिए ना आई ही। आ जीजी, का भूख भूख याद दिलाए दू, अब हम देखत जानती नहीं तू हमका जानत हो तब वो ऐसे करत हो। हम का बताई, हमार जियरा उबियाए देत हो जीजी तू। अब हमरे भूख के मारा बर्दाश्त न होए, अब हम रह न पाउब खेते में। का जीजी, जानत हो दखिनहा कैसे हैं, तबो ऐसे बोल दो भूख पियास के, जानती है ना उनके बर्दाश्त ना होता है। हाँ हाँ, जानते ही भैया। चल ठीक है, फटाफट निकरत जा, चली घरे। रुका जीजी, देखी पनिया चढ़ी गया कि नहीं हुआ। हाँ जीजी, चढ़ी गया, चढ़ी गया, चढ़ी गया पनिया, चला चला जाए घरे। चला भैया।